जब दिया कोई ना हो तो खड़ंजा लगवा दी, बजतावा है। हम हुआँ ना जाबो, अब सारे गरियावत है भाई, तब की गन कहा थे तू चमचा, तब का लबल लबल लाड़ पकड़े का आवत हुई है? तो रस्तवा तू देखे हो, फिट है कि ना? हाँ, तो देखा, देखा है। सेक्रेटरी साहब कहाँ है? आओ साहब, बैठो। जय राम। जय राम प्रधान जी। और का हाल है? बढ़िया है, बढ़िया। बताइबो नाहीं किहो कि आइत है। अब का बताई? हम कहे जाई डायरेक्ट मिल ली। वो अचानक में काम आ गया रहा था ना। और इन्हें बॉडीगार्ड रखे हो? हाँ। हैं? इन्हें असल में ऐसे राख ली हन कि जैसे चार मौजा और अलर्ट होइ गवा है। अच्छा, अच्छा। मेहनतिया ज्यादा पर जात रहा। यह मतलब? तो लिखा पढ़ी टोटल ये करी है 15,000 रुपया महीने पर। बस, बस प्रधान जी, तब तो और अब घपला होई। चुप सारे, ये कौन हुए हो? चमचवा। अरे तो हिसाब किताब से चमचा पाला करो ना। चुप रहो भैया, चुप रहो। या ये गाँव वाले बिल्कुल तंग के हैं। अब हम जाए, वही खड़ंजा का। जाए था मिले हाँ। नहीं था। हाँ। वो लावे का तो असल में प्रधान जी, हाँ। जौन उ पखरवा के सुंदरीकरण करवायो है। अच्छा, अच्छा। ओकर पैसवा जौन बाझा रहा, आइ जाई। आइ गई कि आइ जाई? नहीं, आइ जाई, बस साइनिया करे के प्रधान जी के। अच्छा, अच्छा। बस साइन मांगे नहीं, वो होइ जाए, ओकरे बाद कोनो दिक्कत तो ना। साइन लाओ, फटाक दे करवा दे, तो कौन दिक्कत है? तहार कैसे जो तू प्रधान पति हो, प्रधान इनके लागी ना। हाँ, तो प्रधानिन से करवाए दी थे बाबू, घरा में बैठी ही का करे, खबर पर्दे बुलाए ले, साइन कर दिया, खलास। हाँ, तो वह साइनिया करवाए दो, का जौन है बजटिया आई जाए, का करे बाझा रहा है भाई। बुलवाई तब? हाँ, बुलवाओ। जा रे चमचा बुला लाओ। हमहू का पैसा काम है, आई जाई। थोड़ा बहुत जौन हमार तहार फिक्स है, उ तो रहबे करी। उ तो हर धरा है भाई, जान लियो बैंक में। हाँ। चिंता ना करो हो कहे। कमन हुए तंग करे हो, गरियाई दियो। हाँ? मिलाई का? तुरंत है। अब रहा दे वोटर हुए का गरियाई हो। हाँ, इहो बतिया सही है। हाँ। गरियाई दिए तो फिर जितबो तो न करी हैं। तब? तब। हटो, हटो, वोटर हुए प्रधानी आएगी, प्रधानी, हटो। भाई। अरे तो प्रधानी आएगी, मैं तोप ले नहीं प्रधानी। मूड़े चढ़ावे का, का मार दी तमाचा सारे। चुप रहो भाई, अधिकारी हो, तुम्हें नहीं पता है कौनो चीज। अरे, अब छुई जा हाथ गोड़। अरे, तो छुई जाए तो का होई? चूतिया वाली काम करत है। साहब। नमस्ते प्रधान जी, नमस्ते। और कैसे आना हुआ? बस ऐसे ही आना हुआ। हिंदी बोल लेती शुद्ध ना? अरे भाई, पढ़े लिखे प्रधानी, कस के पढ़े लिखे ही। कैसे कौनो दुख पढ़े? नहीं है। अरे, हम बीएससी किए हैं। बीएससी की है? हाँ। हम तो तुझसे कमे पढ़ा लिखा हन, बीए किया, तो नौकरी वोकरी नहीं ट्राई मारी? नौकरी नहीं करवाई हम। ये समय अच्छा। नौकरी वोकरी मिले बहुत मुश्किल है। तू कई तक पढ़े हो? हम कहाँ अंगूठा छाप हन भाई? तब ई जैसे कैसा? का कहता? कवन में शादी ब्याह जैसे? अरे वो अरेंज मैरिज हुआ है। प्रधान जी साइन करवाओ। लव मैरिज भवा है। काहे झूठ बोलत हो? चप्पलवा निकाल, अब सारे के हम मार के अपन तोहर के चुप रहो भाई, तो काहे मूड़े चढ़ा ही? प्रधान समझा लियो ना, चढ़ा बैठा भाग मरी है। चुप रहो, बताई थे, को बात बोले ना। देखा तो तोरा मोट के ही पाए हम लइका। चूतिया कहूँ। जहाँ ही जाओ, प्रधान का आदत है, एक चमचा जरूर आगे पीछे साला लाग रहा था। हाँ, लबर लबर किहा रहा था। जाने नहीं। अब तमाम मनई आवत हैं, अधिकारी आवत हैं, सिपाही आवत हैं, तो भाई चाय पानी हम दौड़ दौड़ ले जाई दी ली कि प्रधानी लावे दे। चाय पानी ते रखो, मूड़े काहे चढ़ाए हो का? कितना दिया था सारे? मुँह लग है, लड़का है बही। कितना नहीं, रहा? 4000 रुपया दी थे। 4000 रुपया प्लस? और सजा सुबह खाना दी थे। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, सस्ता पे यहाँ निपट गया। प्रधानिन के जाते हैं, अपन सब गोड़ हाथ संझक दबाई दिया था फिट से। प्रधानिन का? तब हो, और खटिया बिस्तरा दोनों जन का लगाई दिया था। हाँ। तब। यही से 4000 ली था। हरामी साले, बदतमीज कहूँ के। तब तो साला इतना कम पैसा लिया था, चको हटाओ। तब ई बताओ, हाँ। हमें ई टेंशन है, सैनिया तो मारी दे है। तू काला काला कौआ, औ बगुली उज्जर, ई कैसे सेटिंग बन गए हो? आखिर तू इहे मामला लेके आयो है, सटाई करे कि आपन कमावा करे आयो है? नहीं, नहीं, दिया जाता जैसे अब प्रधान जी गुस्सा लागत है अरेंज मैरिज भय रहा कि लव मैरिज के? लव मैरिज भय रहा। ई लव मैरिज कवनी मेर के होई बतिया सुना पहले, प्रधानिन का यहाँ प्रधान जी से सच्चा प्यार होइ गया रहा। हाँ? ना तो यही में ना ही प्यार होई चाहिए ना कि काहे नहीं तू जाहिल जपाट। अरे ये तो कहा थी ना कि बप्पा हमरे जबरदस्ती करवा दी ना है। जबरदस्ती करवा दी। जैसे हमारे के कुछ बातचीत चल रहा। हाँ, हाँ। इनके बप्पा के लेके गए। हाँ। पैसा दे दिया ना। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, जैसे कुछ गरीब उरीब फिर। हाँ, हाँ, समझे, समझे। 5 लाख मारे मुँह पर। हम कहना मैं फिट ही माल। नहीं, नहीं, ठीक है, बताओ, हम सेक्रेटरी होई के मेहरारू जौन में पाएन भाई ना, हाथ एक पानी नहीं पी जाई। हाँ। हाँ। तो तोहार दादा किहन हुई शादी हो? बे, का करिए, वो नौकरिया पाए रहे ना, दादा हमरे लपटियाई गए, दहेजवा कइती तो कई दी। सेक्रेटरी का ना माफ करे मेहरारू के? लाई परा देवी। अच्छा, लाई परा। मेहरारू क हमरे लाई परा देवी है। जस काली काली हिन वैसा नाम इनका दिल लगना। हाँ, वो तो दिल लगना प्रधानी। हाँ। हाँ, दिल लगना। बहुत प्यारा नाम है तो ना? हेलो, हे, एक काम करो, का सैनिया लियो बनाई दियो। हाँ, लाओ, बना हेलो। दी। साइन बनाओ प्रधान जी, जाओ अंदर। अरे बाप, ये तो जैसे हमरे गुरुजी सैनिया मार रहे हो, वही मेर के इंग्लिश में मिलावटी मेर मारा थी भाई। अब भाई पढ़े लिखे है जे कही पाई ना। हाँ। और हम नाहीं पढ़े हैं, हमें का पता वो का लिख दिहिस। ना, जैसे महिला लोग जब पढ़ी लिखी रहा थी ना, बताई थे अक्सर कई का, तो जैसे जाहिल चपाट के चक्कर में नाहीं परत थी, अपन कैरियर देखत थी कि जैसे पढ़ाई लिखाई के डीएम बनी, एसडीएम बनी, कलेक्टर, नहीं कमिश्नर, एसपी, ई सब ई पता नहीं का सिस्टम है, हम का बताई अब। नाही, सब हम नाही करइबे, हम प्रधान हन, वो प्रधानी नहीं, और जीतब ऐसे, और प्रधानी चलई है, और कोनो हमें सर्विस करावे काम नाही है कि जाओ कोई गुलाम बन के घामे घामे दौड़ो। चलो, का कुल हटाओ। हाँ। ओ पंचायत भवन पर मीटिंग है। हाँ। परसों, तो भेज दो, चलिए यहीं है। भेज का, हम लेके चला जाब। ना, वहन कौन बाटे, मीटिंग ना प्रधान जी, पड़ी। हम लेके चला जाब। चलो, हम लेके चला जाइए। नहीं तो तोहार काम ना है, वो खाली चमची प्रधानिन का है। और प्रधान का ना है, क्योंकि एसडीएम और डीएम महोदय वहीं बैठा रही हैं। हाँ। उनके कहे का मतलब है कि जैसे महिला अगर प्रधानी तो महिला आवे, महिला सशक्तिकरण, समझत हो? कि महिला का आगे बढ़ावे का है। हाँ। तो ई नाई कि तू जीता हो, अपने मेहरारू जीताए हो तो तू आओ, ई ना, अगर तो जौन लपोटा मरिए ना, लब से और काला हो जाबो भाई। नहीं तो लइके तो आ सकी ना, है। कुछ नहीं, अकेले हाँ? दे दो। अरे हम आ जाए। आओ, कोनो दिक्कत ना है। चलो ठीक है, ओका समझ लिया जाए, जैसे होई जैसा अपन करवा दे, ओका नहीं दिक्कत है। ठीक है, ठीक है, तब चलिए, हाँ। कर लिया, हाँ। तो चाय वाय पी लियो। नहीं, नहीं, चाय वाय नहीं पियब, अगली बार आई तो चाय पीबे। हाँ। प्रधानिन के हाथ से चाय जाओ प्रधानिन, जाओ, जाओ, तू अंदर जाओ, अंदर जाओ। ये इतना लबलबान काहे है? का बताइए, अब चलो। मिठौआ आम फराई तुराई दिखा लो दुई ठो। नहीं, नहीं, आम साम नहीं खाबे। खरबूजा हुए तो खाई ली दुई ठो। खरबूजा ना, ना, खरबूजा ना। अच्छा। बाजारी जाए परी। ठीक है, ठीक। चलो सर। चलित है, चलित है। जाए। चमचा साले, मुँह मूत मारब अगर दोबारा ये हमें काम करबो तो। कुत्ता को। समनो, समनो मार के देखत हो। हेलो, पकड़ो हो। अरे तो का भय सहेली हो? तो हम का कहन रहा? बैठो तो चाहे जाओ था, बड़ा छोड़ लबर लबर करे रहा तो मेरे तो हर चाल ना। अबे हे तो काला कौवा कह रहे तो नीक लागत है, हमें सुनब तब। अब कहे जो काला कौवा कहे चाहे चिरई कहे का करी? जब भगवाने बनाए दिन काला चाहे जे कहे। बैठो इसी। अब बैठा तो हम कहाँ बैठी? अब जाती हूँ ना, कहाँ मुड़ा चढ़ के बैठी हूँ? हाँ, तो का चिल्लात हो? हाँ, जाओ घर में आओ, बैठो। इन्हों मोड़े चढ़ी जात हिन। इतना दूर चलावा के मिलता ना, कहाँ कहे रहे? अरे, ई कौन कहे रहा, देखो। चलो सेक्रेटरी साहब, चलो। कहाँ चली? पंचायत भवनो। गाड़ी बंद कर सारी। अब काहे गरियावत हो भाई? चमचा हो, चमका के बात करो। पंचायत तो भवन पर कुछ, चले। कुछ कहे ना आपका, हम तो कहे थे चलो। तो चलो तो तू जाओ। ऐसे कैसे जाई मने? अरे पटक दे, छितरा जाबो, तोहे हुआँ लेके जाबे? ना तो हम चमचा चुमची के हुआँ ना रहा। हुआँ ना, लेकिन हम बहरवा तक तो चलब भाई, वहाँ है। बहरे वहरे ना, प्रधान का बैठा है कि हमके लेके जाए थे, काम हो जाए, हम प्रधान के घरे छोड़ दिया। प्रधान जी कहे, मैं साथे लेके आ गए हो, साथे लेके अरे आओ। प्रधान का कहा जो जाहिल जपाट है साला, हम फोन करी सही लागे। हुआँ ना सुन। चमचा होके सार हमसे जमान लड़ाई बो। काट के दहिया धाई दिया। जाओ, घरे जाओ, अब हम आई थे। चलो प्रधानी। मीटिंग होई थी, हम तुरंत आई। फोन मीटिंग कह के हम आई। फोन कह दी, जैसे नहीं करियो, गेटो के बहरवा। गेट के बहरे ना, घरे छोड़ दिया। चलो। हिसाब से लेके जाए हो। तो का बे हिसाब से लेके जाबे? बदतमीजी ना करा करो। कहाँ गए, दिखाते ना इन्हें। प्रधान जी, बताओ, हम तो कब से हेरित है, यह का करे जात है आप? यह बनत रहा, अब यही खिड़की नाई लाग है, दरवाजा नाई लाग है, घरा बैठा का अंडा दी हो? सब घरों गए, घरों ना मिलो, कब ना भटकी थे इधर उधर। का भाई प्रधानिन? प्रधानिन कहाँ है तो आए ना बतावे हम तो हैं। का भाई? हम वहीं लेके जा रहे हैं, वहीं पंचायत भवन पे यहाँ। अब वहीं सेक्रेटरी रही, हम रहे, हम दो झापड़ मार के लेके चला गए। दो झापड़ मार के? तब का कहन के लेके चलो, हम छोड़े दी थे, कहा थे नहीं, हम अपने से। हम तुम्हें 4000 ही खत्ती दी थे। अब का करे जब मारे लगे, हम प्रधान जी कहा थे जाओ, चला जाओ, हम चले जाओ, तब का? अच्छा, प्रधानी कहीं ना जाओ? हाँ। अच्छा, अच्छा। तो यह काम तो बहुत बिया जाके हो। मान लियो सेक्रेटरी और प्रधानी ना आगे आगे गए रहा तो तू पीछे पीछे चला जाता, हमरे लगा का करे आयो? अरे भाई, वो जंगलों में जब पेले ले आ गए तो हम कहाँ पिछुआ ले जाए? बस जंगलवा? सियार वार मिल जाए वहीं। तो ई पंचायत भवनो काम रहा कि जंगलवा में कौन काम रहा हो? अब पता ना हो सकत है जंगलों को, वह परवा हुआ पंचायत भवनो, हम जाने तो है ना। नवा कौनो बना होई तो। तब वह तो बतौते ना है, तब का? अच्छा, चलो, कौनो बात नाहीं है, चले अइहैं, पढ़े लिखे प्रधानी नहीं, हमें कौनो बात का शक नाहीं है। हाँ, हाँ। हाँ, मगर यस काम बेजा ना किहो, नाहीं पगार नाहीं, झापड़ दिया। ठीक है। हाँ। जाए थे तब। जाओ, घरे गाड़ी खड़िया दो, तेल बांध दियो। ठीक। सेक्रेटरी जी, आप तो कहा जात रहा कि मीटिंग है, यहाँ कहाँ आई गए? अरे प्रधानिन, मीटिंग सेटिंग छोड़ा, बैठ के बतुआ दे का तू। मीटिंग सेटिंग हम वका कैंसिल करवाई दियन आज। अच्छा। कहिया दूसरे दिन बातचीत हो जाए, ओकर कौन बात है कि ना? हाँ, सही है, रोज मुझसे कचाई जात रहे। वह बतिया है ना। हथवा तो बिहा कहब। अच्छा हो, गलती हो गई प्रधानी, बुरा ना माने वह। अरे, कौनो बात नहीं। अरे, वो धरा रहना वैसे तो सिपिल काट गए ना, नहीं, जैसे नहीं, धाई सकत हो। हाँ, तब वह बतिया है ना। हाँ। अच्छा, ये बताओ प्रधानी। का? कि जैसे तोहरे प्रधान एकदम, अब का बताई, छछुंदर तो ना है तुमसे, अब गरीब आदमी घर के रहन, हमार पापा गरीब रहन, कह दे। कह देहिन, तू पढ़ी लिखी, इतना होशियार और इतना देखे में सुंदर, स्मार्ट, तो गाल देखो, एकदम अब जैसे मार्बल लगा हुआ है गलवा पे यहाँ तोहरी। सिकिल, सिकिल का बताई, लायक हियाँ बोर दिन हम तो हमें खुद नहीं पसंद रहे हुए, लेकिन अब जबरदस्ती जिस कहा थिन हो जात है, वही सब। अब एक हम सेक्रेटरी होई के मेहरारू पाएन है, ना ओकर नउवे सुन के तुम्हें पता लग जाई कौन में लई परा दिए अभी। लई परा दिए अभी। तब का बताई अब? अब का करबो, जब जेकर नसीब में रहा था उहे। वैसे हमारो सैलरिया काफी है, जैसे सरकारी 45-46 हजार मिल जात है। 7, 8, 10 मौजा के जौन है देखी थे सिस्टम, तो महीनों में 15-20 लाख बन जात है हमार, कम से कम गिरे हालत में। और ऐसे तोहरे खातिर 50 प्रधान ऐसे रोज तेल लगावत है हमार। अब लगइबे करी है, जब इतना काहे से हमरे बिना उनके कोनो सिस्टम हो ही नहीं सकत है, यह वजह से। तो वह हम कहा रहेन कि जैसे का करे तू सब फंदम परी हो, अपने मन के तू काम करो, का प्रधानों को छोड़ो। अरे गा दूर घात है। अरे ओका तू कहूँ लइके जाबो ब्लाक व्लाक पर ना, तो तुहे शर्म लागत होई। तो शर्म तो लगते है। वो बैठत होई ऐसे तो तू भाग के ऐसे, अब केउ पूछ ले के हुए, तब तू कहीं ना पैबो कि हमार मर्दा हुए। कहूँ बाहर जाए नहीं दे अकेले। कहूँ नहीं जाए दे, तो घर ही महिया रहा वैसे। ऐसे ना जाए दिया तो अपना है काला, तो सोचत है कि हमार मेहरुआ केउ दूसरे के ना पसंद कर लिया है। ये तो बतिये है। हाँ, तो उन्हें सब छोड़ो। और हमार तहार सिस्टम बनाओ, अगर मानो तो। और नहीं तो भैया कोनो बात नहीं, चलो छोड़ दी घरे। चलो। अरे तब सुनो। का भा? बातचीत हुआ करी ना वैसे तो। तो नंबरवा हइये है। नंबरवा तो हइये है। हाँ, तो वही पर हाय हेलो भेज दिया करो, जैसे सरपंच जनता ही हो, कह दो आज ही काम है, कालू है, तू ही प्रधानी हो, ओकर जाहिल जपाट के का पता है, अंगूठा तो लगा ही नहीं पावत है। हाँ, उन्हें कौन पता है। और ऐसे सिस्टम बनी, और तू रहबो प्रधानी न, हम रहब सेक्रेटरी, खूब जमी हमार साथ। तब ओकर नाई दिक्कत है। ओकर कोनो दिक्कत ना है। हाँ। तो। अरे भौजी, ये का कर? अरे ये जात रहे, थोड़ा मीटिंग रहा ना, तो ही मीटिंग रहा हो, ई क्या हुआ? ई देवर हुआ हमारा। अच्छा, तहार देवर हुआ। मीटिंग रहा तो बगियो सुनसान में तो तू जने का कर बाटो? पियास लाग गई, नल लाग रहा, तो हम कहें रुक के थोड़ा पानी। अब देखो, अरे नलौ लाग रहा, मुआयना करे आए रहन, आई जोन कुर्सिया बना है, हम देखा रहन कि जैसे मैं घपलेबाजी तो क्यों नहीं करे है। अच्छा, अच्छा। हाँ, तब वह कहे कि भौजी हमारी ये सुनसान में का करत बाटी? नहीं, असल में हमारे इनका हमेशा देखो, प्रधान और सेक्रेटरी का, अच्छा। जान लियो, एक्के गाड़ी हग्गत है, बिना उनके उनके काम ना हो पाई और बिना उनके उनके ना काम हो पाई। अच्छा। तो यह वजह से भाई अब वह समझ लो, एक गाड़ी हग्गा जात है, बस बात खत्म। अरे तो मीटिंग जाओ, यहाँ का कर बैठा हो, नहीं ठीक पर। नहीं, नहीं, जाई था, बस अब निकलते रहन, जाई था। अच्छा, अच्छा, ठीक है भौजी, जल्दी चली आओ। हाँ, ठीक बा, ठीक है, ठीक। ये कैसा आदमी हुआ, कुछ कही वही तो ना? ना ही, देवर हुआ हमार। अच्छा, अच्छा। इहो वैसे चत बैठा बा। तब अब यही में नाइट ठिकाई। हम लिहा हन रूम। कहाँ? अब अबकी चलो रूम में मिला जाई। हाँ, तब का? अब बात तुम्हें कंफर्म करे लेके हम वही दिन तहार अखिए देख के जान गए रहे ना कि कुछ हल्का सा तू छिनार टाइप के लागल रही अखिए से। तो हम कहन कि जैसे लगे इकट्ठा कहूँ अलगे जाए के बतुआई। छिनार उनार नाई, उल्टुआ सी ना बतुआओ। मतलब ऐसे कही दिहन है, अखिया से पता लाग जात है कि के किस का चाहत है। हाँ, और तोहार हम दुख नाई दिए, पर वो काला काला फेटार घत आवत होई रतिया में, तो तुम्हें टार्च बारे परत होई। तब का? कबो कबो तो हेराई जात होई। वो जब अनियारी रतिया आवत ना है, हाँ, हाँ। तो हेराई जात, टार्चो लेके नहीं मिलत। वही कहा। तो एक काम करो प्रधानी, न बहुत है दियर। हाँ। चलो छोड़ दी तो हमार तोहार सिस्टम बन गवा। हाँ। नाली तो खनाए दिहन, अब सारे ई रोडवो कहत हैं खड़ंजा लगवाओ, और बजट के कौनो सहारे नाई है। देखी थे कौनो मेर कराई दी भाई, वोटे के मामला है। कहाँ रहे भैया? गए नहा कामे, तू कहाँ रहे हो? हम गए ना जंगलों का। तू सार दारू पिए गए रहा खाली। दारू के गए रहा पिए? हाँ, दिन भर सार हुए घूम घूम दारू पी हरामी साला। अरे हमार नाव कचरा के हटा रहा तो सार कहूँ चुनाव हार गया ना, तो लेटाई मुँह मूत बार तोहरे, जेसीबी से मुनवाए दे तोहे खाई वाई मा। अरे दारू पी था हम, कहूँ बकचोदी करे जाए बाटे। बकचोद, अब्बे कोई एक बहन बेटी ताक दियो, नहीं कौनो वोटर से टंटा कइ लियो, तब केकरे ऊपर जाई धप्पा? और ज्यादा बकचोदी हमसे ना सिखाओ भैया, बताई दी बाटे हम। अच्छा तो बैठा ससुर। मैं भौजी नहीं देता था, हम आ जात बाटे। का भाई भौजी का? जंगल में बैठी सिगरेट से तो कुछ बतवा रही। का करे सथवा? सेक्रेटरी के सथवा जंगल में बैठी कुछ बतवा रही। कुछो का बतवा रही, वो मामला रहा ठो। अच्छा। हाँ, वही तालाबवा के पेमेंट आइबे है, पैसा। तो जंगलवा में कौन पेमेंट के बात होत बाटे? हुआँ गई ही काम से यार, उ तू ना जान पैबो। और कुछ वंचक पंचा ना बतवा थे, प्रधानी नतरी पढ़े लिखी होशियार आदमी ही, तुहा उनका शक है? नहीं, शक ना है, लेकिन तुसे हम कहन लाओ बताई दी। बताई दी, हम नहीं की हो। एक ना एक और हना रोज ससुर झूठे ले ले आई हैं। चत बैधा भाई साला के जानी कहाँ मिल गवा। चल, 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 हट। देखा तो प्रधान जी। का हो सेक्रेटरी साहब, का हाल है? बढ़िया है प्रधान जी, और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। अरे, काफी दिन होइ गया आए ना, तो हम कहन की जाई प्रधान जी से मिल ली। काफी दिन कहाँ होइ गया भाई, परसों यहाँ आए रहा हुआ। अरे, तो परसों ये काफी दिन ना हो जात है, हमारे कवन काफी दिन होइ गए, का बताई हाल? का भवा? कुछ नहीं भवा, काम बताओ बाबू। काम ही रहा हाँ। कि जैसे प्रधान इनका बुलाओ तब बातचीत करी, काहे से कि प्रधान ही वही, तो आपसे बात करा। प्रधानी तो ही तो हम हूँ तो कुछ होई प्रधान, हमारा तो कुछ कहूँ देखो बात भाई, हम ऐसा तो प्रधान प्रधान करे रहा था वो। सरकारी अधिकारी होई हम। हाँ। हमें सिर्फ प्रधान से बात करे के, जे प्रधान है मौके पर, बाकी हम उस बात ना करी थे। बुलाओ उन्हें। ए चमचा दे रे, पार लाग ले का। अरे तोहरे कहे जाबे यार। वही दिना जब हमार चमचवा लई गए, हाँ। प्रधान इनका, हाँ। बुलायो तो लई गए। हाँ, हाँ। तो होका काहे रास्ता में दुई झापा मार भगा दियो पर, हाँ? अच्छा, ये बताओ तू। हाँ। ई 15-20 लाख रुपया महीना हम कमाई था। हाँ। और तू 4000 पर चोत बैठा एक ठो पाल लियो। हाँ। तो का सारे का हम साथे लेके जब हमार बेइज्जती होते कि नहीं होत है? अब आइंदा ये गलती करबो ना कि हो आप, ना आपकी गोड़ हाथ तोड़ के सार के भेजब। अरे एक चक्कर तू आए होते हो तो ठीक रहा। अब जैसे प्रधानिन के सेफ्टी लिए जैसे कहूँ लावे ले जाए को, तब कहाँ लाद के हम घूमी घरी घरी भाई, एलाने ओके साथे भेज देत है। आखिर तुम्हें बहुत जरूरत है ना लाई पावा करो, तो याद है अपने पीए साहब का भेज दी। नहीं, हमें तोहरे पीए साहब के साथे नहीं भेजे है। हाँ। अरे, पीए में कौन कमी है? हाँ, बिल्कुल नहीं। एक काम करो, हमरे लेट हुआ था, भाई, हम दूसरे मौजम जाए थे। नहीं, बुलाओ जल्दी, जरूरी है। नया आवा है कुछ ट्रेनिंग के, प्रधान लोग का ट्रेनिंग देके, तो हमें सबका जाए के, सबका बतावे के है, बुलाओ उन्हें। प्रधान का ट्रेनिंग दे। हाँ, प्रधान का ट्रेनिंग, कहाँ जाए? सरकार ट्रेनिंग देत है कि जैसे गांव के विकास कैसे करा जाए, सबसे व्यवहार कौन में रखा जाए, ज्यादा से ज्यादा मौजा का कैसे बढ़ाया वो सब जानत है प्रधान जी। वो सब हमें बताओ, हमार प्रधानी नाई वोट मांगे जाते ना, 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 हमें पर वहीं जहाँ कमावा लागी वहीं बैठी है ना, उनसे हमें बात करके साइन लागी तब हम आए। प्रधान का इकट्ठा करे के है, हाँ। एक जन का नहीं। हाँ। जानू? बुला दे रे। चार छह प्रधान इकट्ठा रही है, तब बातचीत हुई। का बताई हाल? अच्छा, ये बताओ, प्रधानी। तू बचपन से काला रहे हो कि बदियम होई गयो? हमरे काला पीला तू ना देखो, हम चाहे काला होई जाए और काला होई जाए। अरे प्रधानी, बैठो, बैठो, आओ, आओ, बैठो प्रधान जी। हाँ, देख लो प्रधान जी, बस अब अरे तो बैठे का? वैसे रुको, कुर्सी उठाओ, कुर्सी उठाओ। ये पा बैठे हैं कुर्सी पर। कुर्सी पे बैठे हैं। ऐसा अरे नहीं चमचाऊ। ए! अरे सर, अरे, देखो प्रधान। बहुत बोलत है। एक सारे तूर भाई दिया हम। सेक्रेटरी साहब से बात सुन लियो। लाड़े जाए प्रधानी, तू जाओ तो बताई। कहाँ जाए? कहाँ जाई? ये कौन मेर हुई हमरे महाराज जबरदस्ती हो? देखो, चला जाइए तो चलाए ना, पर वो हम चला जाए ना, हम प्रधानी काम ना है। अब देखा था। ऐसी हो सेक्रेटरी, नहीं। यही बैठे पर सैनिया, सैनिया करे। सैनिया ऐसे बीच में धरो तो पन्ना, ऐसे धरो। ये ता का करे रे? हम यहाँ बैठे थे, हाँ। खुद बैठा यहाँ। ये तो ना कहे तोहरे लोग बना अच्छा, वहीं बैठे। लाओ, हम प्लान करवाई नहीं करी, इनके मुँह जाहिल चपाट के हमें ना लागे। हाँ, तो तुम ना लागो। तो हुर्दी बस सब ठंडा हो जाए। नहीं, ना हो रहा। मुहारे पास बस। मुहारे नहीं। वाह। चार चार गुंडा पाले, हमको सराम लेटा खात हैं। उखरी है। हाँ। बुलाए लाओ। बुलाए लाई? हाँ। जैसे फुटबॉल खेलई है तुम्हें। अरे तो अरे लाओ। मालिक ए, प्रधान जी। हाँ। बदतमीजी ना करो, सरकारी आदमी के साथे बदतमीजी करबो, जुरते ना दो पैसा में हम बेइज्जत करवाए दिया। सरकारी तू हो या नहीं है? के? हम हैं ना, हमारे साथे है वो। हाँ। अथवा हम तो सरकारी हैं। हम तुझसे नहीं बोले। सुनो, तू ना बोल। परपंच ना करो। हाँ। ये उत्तर प्रदेश सरकार के आदेश है। हाँ। कि जितने भी प्रधान हैं, हाँ। सबका लखनऊ में ट्रेनिंग करे के एक हफ्ता का, तो हुआं जाए के ट्रेनिंग हुई। हाँ। ऑफिस बढ़िया रही, सेमिनार रही, वहाँ सब अटेंड करे और सेक्रेटरी रही है और प्रधान लोग रही है। हाँ। तो एक जो है साइन का अपन सहमति दर्ज कराओ। हाँ। तो प्रधान जी लेके चला जाओ, देखा। हम जाओ, अरे, हम वो सही, लेके आए। सही। हाँ, अकेल बिल्कुल ना जाए दिया। कोई बात। तब अब है तो हम ये कुल देख लेब, अब चिंता ना करो। नियम कानून बताइ दीत है का? बताओ। जैसे हुआँ जनता अपने उत्तर प्रदेश में यहाँ महिला मुख्यमंत्री ही। हाँ। तो जितना महिला लोग ही स्पेशल उन्हीं का बुलावा गए हैं। अच्छा। और उन्हीं का बलाई के, और वैसी ना तो उनके खून के रिलेशन के संबंध चाहिए। हाँ। मतलब अटीदार, पटीदार, भाई, बहिन, ये सब आदमी वैसे ना जा सकत ही। हाँ। हाँ, सिर्फ वैसे सेक्रेटरी और प्रधान। हाँ। अब चाहे प्रधान ही ना है, चाहे प्रधान, वह मौजूद जा सकत है और केउ ना जा सकत। अच्छा। तो जौन है, अब्बे शाम के रवाना होए के, टिकट उकट सबके बुक होइ गए हैं। हाँ। गोंडा से बैठे के चले के लखनऊ। तब ठीक है, हमरे दोनों में परानी चला आइबे। तू कैसे जाबो? कैसे ना आइबे? ना तो तुहे ना जाए। हम तब ना अच्छा, ये बताओ जरा। ना जाबो? हाँ, पहले बतिया सुनो। रात हुआँ जाए शायद। ऑफिसिया में हुआँ तो बुलाए है, वहीं तक सथवा तो जा सकत है। लखनऊ तक। पकड़ो, हम तो साइन करवा लें, साइन कराए, बंदा नहीं आया, वहीं से खारिज करवा दे, प्रधानी बात खत्म। हाँ। हमें का करके, जाओ चाहे ना जाओ। ना तो काहे तुम? अरे, जब नियम कानून जौन हो, ओका माने। अरे, नियम कानून वाले हो, तुम्हें का पता है, एक हफ्ते के लिए मने तू गायब रहबो? हमहूँ तो खबर चाही, कहाँ ही, कहाँ नहीं है। मोबाइल लेना है, वीडियो कॉल करा करो। वीडियो कॉल करा हाँ, करो। वीडियो कॉल करके देखा करो कहाँ ही ना, जैसे झूठ बोली है तो लागी, तो वीडियो कॉल करके तो कैमरा चारी ओरिया घुमाई के दिखाओ। अच्छा, ये हमें बताओ कि वीडियो कॉल के जाने कब कराएं? और हाँ। हमेशा चौबीसों घंटा वीडियो कॉल पे लगी रही है, तो मीटिंग बतिया ना है प्रधान पति। हाँ। बात ये है कि तू हुआँ ना जा सको तो सीधी सी बात है, हम परपंच। जाब चाहे वही मोहड़ो पे बैठा रही भाई। ए, देखो, ना उचित बढ़िया, चलो। काहे तू चलो, हमें बात है, बैठो, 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 बताइए। बैठो तो, अरे यार, बदकारी बात नहीं मानत यार, कौन तो बैठो, सेक्रेटरी साहब, बैठो। हम कुछ नहीं। रुको, हम बतवाई थे ना। समझाओ। ले जाए तो, ले जाए तो, का करबो ना, तो प्रधान तब है ना, दुविधा है। कौन इज्जत रह जाई? सुनो प्रधान, अगर ना भेजबो, हाँ। तो प्रधानी चली जाई, जौन कुछ बजट उजट है ना, सब लौड़े मिल जाई। एक सुन लियो, जौन दुइ पैसा आवत नाहीं है, वो कुल सब खतम होइ जाई। अब जब सोचो अब विचारो सोच लियो ठिकाने से। तो अपने भाई को भेज दी छोटके का। फिर वो है अच्छा, या तब है ना, का कहा गया सेक्रेटरी साहब आप कि जैसे खून का रिश्ता ना है, तो हम कहाँ खून का रिश्ता है भाई? हाँ, ई को बात है। ये का हम दुइ पैसे क आदमी ले जाब सारे कहीं हम हुआँ बेइज्जत कराइबे, जहाँ जाब सारे पेटहा घत खाई, एक तो नहीं। कोई पूछी तो ही बता दो हम भैया, हम के लड़का हुए बाबू। हम भैया, ई कबाब में हम हड्डी लेके ना जाब भैया, हम परपंच ना इतना क्योंकि धोई लिया। अगर जाए को तो बताओ, और नहीं तो साइन होइगा, हम बता दे कि फलाने नहीं, वो कैंसिल हुई थी। हम जाए। अरे नहीं, नहीं। जा जाओ और का करी? हाँ, तब यस कहा ना, तब चले। तो एक काम करो, देर ना लगाओ, यही लागे चलो। हाँ, हाँ। अब यही लागे का करे, जब सजोग फलैटिया है तब? फलाइटिया ना जाए, फ्लाइट से प्रधान ना जाता, ट्रेन से जाए। सर, गोंडा से कौन फ्लाइट है? अब भाई, ऐसा भाई तैयार होके गाड़ी बनाए, बुक कराए, सबका प्रधान लेके जाए के हुआँ। तब? चलो प्रधानी। चलिए। जाओ, बैग वैग लेके आओ, जाओ। ई तू का कर, बैठो, चमचो भेजो, बैग लेके जा सारे। जा, जा, हरामी। ले आओ रे बैगवा। जैसे हुआँ कौनो दिक्कत ना आए रही। हाँ। जैसे एक ठो हॉल बना रही, बढ़िया रूम बुक है, और 5 स्टार रूम है। हाँ। और वो मा जैसे प्रधान रही है, सेक्रेटरी रही है, वही रूम मा। हाँ। हाँ। और लेडीज और ना रही है? नहीं, लेडीज प्रधानिन यही रही है, लेकिन हाँ। अपने बलकवा मा सिर्फ लेडीज मा ही नहीं जीती हूँ, और बाकी सब जेंट्स है। लियो, लियो, लियो। ले आयो? हाँ। तब ये मा का का धरा? है, है, सब है, कपड़ा लत्ता प्रधान। नाश्ता पानी लाया है प्रधानी का है? सब ट्रेन में फिट है, सब कुछ व्यवस्था किया है। हाँ। हाँ। कुछ नहीं। अरे प्रधान पति, तू टेंशन ना लियो। वम्मा बैग मा तेल, चटाई, शीशा, कंघी और खाए पिए के नाश्ता, मूंग के दाल सब रख के ले जाई। तब फिट है। तो और तो चले भरे खाए, ये चटाई और तेल का करे लिया रहा तो? जा भला भाई, जिंदगी में यह तोरे सब जाने हो। अब मान ली रास्ता में कहाँ तेल मिल जाए, अब बार झारे कोई तो प्रधानी नुए लेडीज हो, कहाँ हम तेल लाग जाइए? अच्छा, चटैया? चटैया जैसे भाई बिछवा, निचवा बिछा के बैठ जाइए और का। अच्छा, यह बात प्रधान जी, हम तो कुछ अरे, ट्रेन में सीट रहा था, सारे तो बैठा भुइयां बैठे रहा था रे। भीड़ लागत है, भीड़ लाग रहा था तो हाँ। जैसे भीड़ लाग रहा था तो जैसे आवत जाते वही पाओ वल्ले के बढ़िया से वल्ले जो बीचों में रास्ता रहा था, हाँ, हाँ। वहीं बिछाए के आराम से बैठ जाओ। अच्छा, अच्छा। ना, सफर का बोर्ड आई के है ना? तब चलो, तब सुनो, हे प्रधान पति, हम अब निकली। तो लबर लबर करे हो जाओ, पता है, काटा था बंगलवा तुम्हें। साहेब, भाई, देर होत है, भुआ गाड़ी बनाए है ना भाई, ये गोंडा छुड़वावे के सबका यार, तमाम लोग हैं। चलो, चली था, चली था, तब फिर कौनो प्रकार का दिक्कत ना हो कुछ ना है, फोन आज तक दो बिस्कुट को नहीं ना आइला है। कुछ ना, जैसे तू तोहार मेहरारू वैसे हमार मेहरारू, ओमा कौन दिक्कत है भाई? ई कहाँ से होइ पाई? तोहर मेहरारू हमार मेहरारू कैसे होइ यार, वो तो जबान से निकल गए। अरे, जैसे मेहरारू है। भाई भाई सब कह दिए थे, बात के चलन से कह दिहन है। हाँ। बाकी हमरे तो लइपरा देवी है ही, हमें का करे के भाई, उन्हों कहे मना हुई तो लिहा जाब। हाँ। तब। लिहा जाओ। हाँ? लिहा जाओ। लिहा जाबे, लिहा जाओ। हाँ। प्रधान जी। लइपरा जी है तब जाए रे। अरे ठीक बा। हाँ, मौका बना रही। हाँ। मोबाइल ना बंद हो प्रधान, वीडियो कॉल करा दे। ना, वीडियो अरे, काहे इनके मिला 3 बाजी फोन किहू दिन भर में तो हमरे लगे। अरे, घर में 4 बाजी करब बस। हाँ, वीडियो कॉल। ठीक, हाँ, ठीक। अब पूरा ऐसे घुमा दिया किहू। ठीक है, ठीक है। हाँ। चलित है। जय राम जी। जय राम। हरामी साहब, चलो। बहुत खतराहिल सेक्रेटरी है भाई, माने के परी। का अरे कही? है प्रधानी कोनो में निपट जाए। अब कान पकड़ाई ठीक है, लड़के वालन से बताए जाओ कि प्रधानी मेहरारू के नाव टिकट जिंदगी में ना निकाले। अब हम ही सारे से परेशान, जब देखत आओ तो तब बिना मतलब लोग मार के चला जाओ। अब अगर टिकट हमरे ना हुआ तो हम घूमे टहरे पाई। तब अब ये दुग्धा ना है थोड़े थोड़। अरे थोड़े थोड़ नाई सारे, बहुत दुग्धा है हमार, हमार तो नरक भवा है। चलो ठीक है, जाए। पूछ उठा के चल जाते जब होत है जब। तो भैया भौजी कहाँ गई? का करबो? अरे खाना करती गोहराई थी, केउ घर में हैया ना है। कै बाजी खात हो? तीन चक्कर। तीन चक्कर घूम घूम खाना खाओ। हाँ। और दारू पियो। इलाही दाई के जब से लाए मोगा खड़िया, कै पानी खाए भाई? हम का जानी कै पानी खाए? तो का छाहे करबो कि ही छरी? तो कैसे कह दी जब ट्रैक्टर चलाओ हम जनते ना है तब? ढकेल के कह दी? तो गोबरा से कह दो लावे जोड़ के ले जाए, छाहे कह दे, कुछ वो का तो छोड़ यार, भौजी का गोहरा हमें खाना दिया यार। भौजी गई ही मीटिंग में। कहाँ? लखनऊ। लखनऊ? हाँ। तो तू यहाँ का करत हो? वो दूसर बात रहा, सेक्रेटरी साहब के साथ गई। सेक्रेटरी साहब के उनके तू भेज दियो? हाँ। ए भगवान, तू ओकरे साथे का करे भेज दियो? नियम रहा कौनो रे, ऐसे कानून। तो भैया तू एकदम चौथ हो का? कब है? तू का साथे जाए चाह रहा ना? अब पता नहीं कौनो दूसर मीटिंग है, कौनो इम्पोर्टेंट कार्य की बतिया भर होई। तू है मीटिंग करवाओ, बाद में पता चली हुई लागी। प्रधान जी, ई बताओ, एक हफ्ता ज्यादा होइगे, फोन फड़क्का कइके आवत हिन कि ना आवत हिन, पता किहो? जा यार, बड़ी खटकक बात है, का करी, कई बाजी फोन लगाएन। हाँ। ओकरे लगे लगाओ तो दुई बात करी, कही रखो फोन, मीटिंग है। और एक बाजी कहन कि कैमरा ते वीडियो कॉल कइ दियो। हाँ। तो कहती तुम्हें है परपंच सुधा है, वीडियो कॉल, वीडियो कॉल हर घड़ी सक्का ना था। वीडियो कॉल एको दिन ना बतुआ ना? ना, कुछ ना यार, बेकार होइ गए, सब चापर होइ गए। अच्छा बस करो, सेक्रेटरी के लगा करो, देखो की। हाँ? सेक्रेटरी के लगा। उन्हें के लगा करो, देखो का पता मैं कुछ कहा है। हेलो। हेलो। का हाल है हो सेक्रेटरी साहब? के बोलत हो भैया? अरे प्रधान बोलित है बिगाड़ू। अच्छा, अच्छा, प्रधान पति बोलत हो, हैं? हाँ। बढ़िया है भैया, सब बढ़िया, सब चलत है, बहुत बढ़िया चलत है। अच्छा, अच्छा, कहाँ है हमरे दुल्हन प्रधान, इनसे बात कराओ। दुल्हन तोरे गई थोड़ा शॉपिंग करे ना, सामान वामान खरीदे, कपड़ा लत्ता। कहाँ? अरे यही बजरिया अमीनाबाद। अकेले हो? हाँ, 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 हाँ। कौनो दुविधा ना होइ जाए हो? नहीं, नहीं, कुछ ना है, जैसे दो ठो प्रधान है ना। अच्छा, अच्छा। तुरकन जोत के, जांगा जोत के, हाँ। सतवाई गए। तब मने प्रधान का अगर सथवा गए उनके भाई, कवन काम रहा उनका? अरे भैया, भैया सथवा ना हुआ के लेडीज के मामला है, कहाँ ठीक करत हो, हम बाजार है नल की। नहीं, ई काम गलत किहो। अपने नहीं परक भेज देते हो, सथवा गई ही कि नहीं हो? नहीं, नहीं, उनसे कहे ना तो कहने हम कहाँ जाई झूठे हुआ। वो ना आई वही। का बताई हाल सेक्रेटरी, बहुत तू हम्मे अड़गम्मे बझाए दिहो भाई। अब सुनाओ। हाँ। वो जैसे हियाँ ट्रेनिंगिया ना आए हो पाई। हाँ। हाँ, एक हफ्ता बहुत जोर पास लगायन। हाँ। और साला रूम में पैसा एक तो भर्रा जात है, एक हफ्ता पैसा भरन। और पैसा कम पड़ रहा तो एक रूम ले लिया ना, हम प्रधान एक रूम में रहते हैं। अब देखत हो। तब ई बात तुम्हें घर ही बतावे चाही कि ये अरे सब का बताओ तो पैसा ना भेजा जाती यार, यहाँ रूम खर्ची। नहीं, पैसा भेज दीत हम। अरे तो पैसा का करे, जैसे दो रूम बेटा दुई हुई, बेटा दुई हुई। बेटा दुई हो। नहीं, नहीं, यक्का है। अब देखत हो। यक्का है। तब का? तो बिचो में पलाई लाग होई। कुछ ना है भाई, सादा है, सिंगल बेड है, यक्का है। अब का हो? नहीं, तब मुँह हार हार के कवन लत हुई है रे। अपना कुल पेले है, को कुल हुआ। कवन में रोल लत हो? भाई, बा कैसे यार बात है, कवन लत जब बातचीत करे परत है। बताओ, सत्य मीटिंग के बारे में बतावे परत है प्रधान का कि जैसे ना पलाई लागे ना कुछ, तुम्हें बातचीत ना होत हुई, मुँह करे का होत है? वका कुल हटाओ, सुनो हमार बतिया। एक काम करो ना। हाँ। तू ले आओ भैया, नहीं कहा हम चलाई। अरे कैसे ले आई भैया, दिल्ली जाए पड़ी एक महीने के लिए। तो वहीं से दिल्ली ना आई जाए खाए। तो यही से निकरे के परी, बस अब जस्ट 2 घंटा बाद फ्लाइट के टिकट हम निकरित है। ना, ई ना चल पाई, ऐसे कैसे हुआँ लेके भाग रहा है हमरे हियाँ? ई चमचवा सार का बोलत है हो, आई सार तो मुँह मूत मार। अब फालतू ना बोलो, तू आएगा तो हम तोहरे मुँह मूत देबे। हरामी साले, प्रधान जी थोड़ा पैसा भेज दो, 50,000 ना हुआँ जाए के जो ना पैसा लागी। नाही प्रधान जी, कुछ ये मेर ना होइ पाए भाई, हम पैसा ना भेज पाएब, मेहरारू दोनों नाही भेज पाइबे, साफ बात। तब पैसा ना देबो तो ठीक, हम ले जाए। नाही तो हमें धोखा होइ जाए, FIR कराइब हम तोहरे नाव की धोखा से। तू काहे लखनऊ दिल्ली घुमावत हो हमार मेहरारू भाई? भाई, कहे ना हो तो भाई, वो सरकारी में लेखा जोखा है, साइन मारे, उन्हें हमें ट्रेनिंग के लिए ले जाए पड़ी, और ओकरे बाद जो है लखनऊ हुआँ रहा, तब तू बम्बई का करे जात हो? मैं बम्बई कब कह रहा, दिल्ली। तो दिल्ली का करे जात हो? अरे, प्रधानमंत्री सम्मानित करिहैं भैया, वो सम्मानित करे चाहे जोन करे, हमार मेहरारू हमें जो तो बताई। ये सार डफरियावत है खाली। हम ले जाब दिल्ली बम्बई, जहाँ ले जाए क होई। ना, ना, ले जाए पड़ी एक महीना बाद, तब फिर जोन है, अब हुआँ जाबे, आपन बातचीत कर लिया करो, बात, कोनो दिक्कत ना है। अब ये बताओ, तू कहे रहा वीडियो कॉल। ए प्रधान। हाँ? वो पासबुक लेके आई ही ना, तो हम उनका गूगल पे बनाए दिया ना, जैसे पैसा तू दियो, चाहे ना दियो, वही में से निकाल लिया। वाह, लियो, अब देखत हो। ये झापड़ मारा साले, पासबुक का करे दे दियो? हरामी साले। धरे रहे, मैं के चली गई हमार। तो तुहैं चेक नहीं करे कि पासबुक कहाँ है? देखो, पूरा धरा रहा पहले से। साले, 40 लाख रुपया लोड़े मिल जाए, घुमा बहुत मार, बेइज्जत कर दे, मारी डाला तुमका साले, अगर कहूँ पैसा हैरान था। लंड बहेरी सारे, 4000 डाल जात महीना कर। हमारे ऊपर ना भड़को, बस हुआ, हम का कहे? सुन लिया साहब, सेक्रेटरी। हाँ। एक्कौ रुपया अगर कहूँ 40 लाख रहा खाता मा, अगर कहूँ मिस्टेक परा, तब जान लियो तोहरे लिए खैर नाहीं होई। नाहीं तो तीन खर्च हो चुका भाई, ये खर्चा नाहीं लागत। अच्छा, तू तनी भर प्रधानी नाहीं कि नाहीं? हेलो? हाँ। आई प्रधानी कि नाहीं? नाहीं, नाहीं, वो भाई नाहीं, भैया रखो ना, वो टिकट की जरूरत है, मुझसे उन्हें रिसीव पे ले जाए, तो एक महीना बाद अपन बीच बीच में बतवा लिया करो, ओकरे बाद कोनो दिक्कत ना तो है। हमार तू बात करा, उनसे तो बताई। काट दीस। तब हम का करी? हमें का गुस्सा ताकत हो? तू ही गुस्सा ताकत, अगर पैसा ना हो तो आवा तू घूम के। देखो, वो सारा पैसे ना, एक रूम सार बुक कराए हो, 3 लाख उड़ाई दी, एक रूम में रहा थे। चलो देखिए, एक्के पासबुक ले गई कि दोनों ले गई? हाँ तो भैया, का करे बुलावा का है? बलाए ने लिए हाँ। कि हमरे खाता मा हाँ। 40 लाख रुपया है। हाँ, तो हम का और खाता ज्वाइंट कराए हन बहिन से तोहरे। अच्छा। अब वहीं गई रहा मीटिंग मा। हाँ, हाँ। अब मीटिंग अटेंड करत करत हाँ। के जानी का भाई फोन नाहीं उठावत ही। हाँ, हो। और सेक्रेटरी साहब के साथे गई रहा। हाँ। अब हम्मे में से 3 लाख रुपया खर्च कर दिहिन। हाँ, दो तीन और हो गए। अगर 40 लाख रुपया वराई गए, हाँ। तब ठीक नाहीं ठहरी। तब अमन हम का कर सकी थे? के पूछत रहा 3 लाख दे के, तो हम कह के लाए ना, तोहरे लोग के गरीबता देख के। अरे वो बतिया सही है भैया आप लोग के, लेकिन अब कहे के मतलब देखो हमार जोन अटा जुरा तो हम शादी ब्याह करके विदा कर दी है। फोन लगाओ, फोन ना एको उठावत ही। हाँ। तो हमहू 2-4 दिन से लगाई थे, ना उठा तो फोन, मालूम हम पूछबे रहे तोरे सबसे, लेकिन आज बुलाई लियो तो हम कहा कि तो मने कैसे चली गई, कैसे का भा, कुछ हम समझ ना आए। सेक्रेटरी साहब आए, हाँ, हाँ। मीटिंग रहा। हाँ। अब ओका कुल ना बताओ, हाँ, प्रधान जी। कुल का बताई, फोन लगाई और बात कर लियो, कह दो इज्जत संभाल के घरा चली आवे बात। लगाओ तो बताओ, हाँ। क्या करी? अगर खोपड़ी सनका, तब फिर ठीक नाहीं होई। वही तो उठाई है ना, सेक्रेटरी के लगा लगाओ। हाँ। तो अपने बतवा देखो का। हेलो। हेलो। का हाल है? के बोलत हो भैया? अब हम ते अब तोहरे बकचोदी कर बिगाड़ू प्रधान बोली थे, कई बाजी बताई, नंबर तो है ना, ध्यान है? साले। नहीं, नहीं, असल में यह नंबर वो बदल जाता, दूसर मोबाइल ले लेना, वो गिर गया रहा ना, अल्ट्रा ले लेना, 24। 24? 1.5 लाख। अल्ट्रा लेना, 1.5 लाख। 1.5 लाख पर। 25। तब पैसा घर से मंगाई हुई। हाँ, हाँ, वो तो। हाँ। नहीं, नहीं, प्रधानी लेके देनी। भाई रे बाप। देखो तो भाई जैसे भूजा उड़ावत ही पैसवा यार। अरे भाई, प्रधानी लेके देनी, एक अपना आईफोन लीनी है दिल्ली में। अरे तो हाँ। तोहरे सब इतना वो हो कि हाँ। अकेले छोड़ दियो, हुआँ भेज दियो। अच्छा, ये बताओ कहाँ है प्रधानी? अरे प्रधान कहीं अलगे, लेकिन आवत है, वहाँ दे आवत है, बगलिए ही, बगलिए। हाँ, तब दियो तो उनके भाई आवे है, बतवा दे है। नहीं तो बोलो, हैंड फ्री है भाई। हाँ, तब बतवा लो, ले हो बतवाओ। अरे कहाँ चली गई वो? अरे भैया, ये आए दिल्ली। दिल्ली का करे मरे सब, यहाँ हम परपंच सुनी थे, सुना है कि 10-15 दिन से फोने फड़का ना उठावत हो, क्या जाने कहाँ चली गई है। कहूँ गए ना है, मीटिंग बाटे वहीं यहाँ है, और हो जाए तब आई जाबे। अच्छा। 1.5 महीना मीटिंग करत ही, अच्छा ना ये सब कहा था, 1.5 महीना हो गया, एक हफ्ता बताई लेके गया रहा, ये सब हम पाका जाए थे सुनत सुनत, कुल बहुत जद बद बतावत अरे, हमें। अरे भैया, वनहन कुल बड़ा हरामी है, वनहन कुल का बात सुनबो ना। सुनो, अब हम बताए थे, वो सरपंच ना बतावे, दुनिया भर के हम। इन्हीं लेके गए हैं? इन्हीं। ए, क्या हुआ भैया, तू काहे का माजरा है, काहे लेके चला गयो, कब तक अइबो? अरे ते कौन हुआ सारी, कौन हुआ बोला? सब आई मुंह मारा साली तू है। हाँ? बहुत सेक्रेटरी औकात में रहो, तू बहुत मूड़े चढ़ा जात हो, किन मान लियो? सुन रे, ए कालिया, सुन हमार बात पहले ते सुन तब। काला पीला रे का साले रे, मुंह मोच मारब हम तोहरे। तू उखाड़ लेबो ही दिल्ली मार के। हम दिल्ली ना जानी थे। ई कालिया कहाँ पर बराती बैठे रे हम ये सब? का हराम, देखो। अरे हे, ई कौन मेर तो होई गइस रे? हाँ? करे? सब भुलाए गइस, मान मर्यादा, इज्जत सब घोर घार के गइस। अरे, ई भड़ुआ साला कौन बोलत है बगल में? ए, फोनवा तो का दियो, कालियावा का ए, ऐसा है ना, शांति रहो, नहीं तो वहीं कौने जगह हो तो हमें खाली एड्रेस भेजो, बताइए। भेजो तो। एड्रेस ना है, लाड़ भेज देबे, ऐसे हम गोवा जाए थे, वहाँ वो हनीमून मनाओ, सरपंच ना पेलो। हाय रे बाप। गोवा बहुत बेकार शहर है, वहाँ कुल ऐसे बैठी, अब का बताई कुछ। केकरे साथ है भेज दिहो दादा, हम कुछ समझ ना। अरे वो नहीं जो है, प्रधान पति का दियो, कहाँ है, वो बात सब बात हम ले आए, सारे वही ले आए, प्रधान है, हाँ। ते का बोलत ही? ए भैया, तनी पानी ले आओ। सुनो, हे प्रधान। का भाई? असल में यहाँ मियाँ जो है मंदिर में शादी कर लिया ना भैया ना। हाँ? शादी कर लिया? हाँ, हम अब तहार उनसे नहीं बैठी हुए, बहुत रोवे लागी हुआ साई के, कहीं को हम दुनिया नहीं देखे रहे, दिल्ली आए, देखो कितना बढ़िया बढ़िया चीज है। गई हुई 10 मंजिला बिल्डिंग देख के गिर गई हुई दादा, के जाने का कुछ कह के खवाए पियाए दी यार, ये माजरा पड़ा और कुछ ना। कह के खवाए पियाए, हाँ। जो खवाए पिए चाहिए, वका पियाए ना, तू सार खुशे नहीं रख पाओ रहे, तो हम का करी? कई कई कुछ खवाए पियाए दिहो, तब ओके मन फिसला है। पहले सेक्रेटरी, हम मुँह मत मारो, तोहरे सार अगर कहूँ मिल गए तो लइपरा बताइब, लइपरक जाए घर हम। अब हम लइपरक मुँह मुँह दी थे। हाँ, अब लइपरक जौन हाल करब ना। एकर मेहरुआ यही, हाँ। यही लागे, चलो बताइए। हाँ, चलो, तो उठाए ले। नहीं भाई रहा भैया, शादी वादी नहीं भरे, झूठे बोल रहे हैं। वाह, झूठ बोल रहे हो? तब? तो तोहरे घरा तो जाब। तो घर हमार कहाँ जाबो? हमरे घरे केहू है ही ना है, अम्मा पप्पा है तो वो सब हुआँ रहा थे, रूम लेके दे देना, बताइबे ना करब कहाँ है। कुल काम ही फिट कइ के गए रहा हो, का ई सब गेम खेल के ले गए है, मीटिंग वोटिंग कुछ नहीं रहा। चिल्लात ही रे, कब नट्टी फारे है, जब अपन घर दुआर दिया, कब हमरे लोगन के पीछे पड़ा है। तै चुप रहो, तै सोर खानी नीच एकदम से बहुत नीच न कटी हिस्सा है। ए प्रधान। हाँ। ओ जौन खतवा में टोटल पैसा इनके आवन ना है। हाँ। प्रधान निधि वाला वो कुल जो सिस्टमों का हम देख लेना, वो पैसा हम निकलवाए लेना, प्रधानी इनके खारिज करवाए देना है। और अतना पैसा हम कमाते हैं, का करे प्रधानी रह करे, अब हमरे दोनों जने ही रहा जाई। गोबरे जाओ, जहर ले आओ ना पुड़िया, हम खाई ली और मर जाई, छुट्टी हो जाए बाबा। ठीक है, रखी था ना, जय राम जी भैया। अरे सार, तू मिल गयो तो तुम्हें बताई, रुक जाओ, इनके पहले घरे चलो। इनके घरे चलो, पहले कुछ पता करा जाए, कहाँ कुल गए, कैसे, अरे, हमारे पास जाना, वहीं से पता लागी, कुछ तो आदमी बताई है, क्या काम आज रहा है। तुअर खानदान ठीक नाई है भाई, जाते अपन काम कर। भाग जाओ, नहीं पड़े, जब छितरा जाए बाबा तू है। हरामी साले। Oh no!